चढ़ल जवानी रसगुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला। बस कर। अब पतोहू, ए पतोहू, पतोहिया, ई कजनी कहाँ रहा, रिचो हमार सुनबे नाहीं करत है। हाँ, का हुआ है बाबू, का करे नरियाता, का जान देता, बतावा। अरे पगलो, हम नरियात नाहीं बाटे, हमरे भूख लाग बाटे, जा लेके आओ खाना, आराम से खा ली हम। खाना 8 बजे के रेडी है, गाँव में लुकलुकाबा, लकलकाबा कुकुरन की नाहीं, कौनो काम धाम करबा ना, दिन भर लियावा खाना खाई, खाना खाई, इतने काम रहा तोरे पास। हाँ, हम लुकलुकात थोड़ी बाटे, खेते में काम कई के आवत बाटी, जानू कि नाहीं? चला ठीक बा, लेके आवत ही। हाँ, जा लेके आवा। सरवा हम खेते में काम कई के एकदम थक गए बाटी। हमरे पेटे में 70 किलो के मूस टहरत बाटे। हमार पतोह बढ़िया बढ़िया बनाए है, आज बढ़िया बढ़िया आइटम खाब, पूरी टाठी में ठूस जाबे आराम से 80 किलो पूरा। ले खा। अरे पतोह, केस गुस्सात बाटू, हाँ? गुस्सात नाहीं है बाबू, हमरे पास बहुत काम रहत है, खाने के अलावा बहुत सारा काम रहत, बर्तन माजा, चूल्हा पोता, हगावा, शौचावा, उठावा, बैठावा, बहुत काम रहत है। अच्छा ठीक, हम खात ही। हाँ। करे खाना है रे, का बनाई तोहन? हाँ? खाना है? का बनाए बाटी? बतावा, खेते में काम कई के आई बाटी, हमार रिच्चो खाए ना, हमार जीव जर गए, का बनाए बाटू यहाँ? अरे अन्न के अपमान कई जात है बाबू, जस तू करत हा। और कैसे कही जात है, खाना में कौन कमी बा, रच के बतावा? अरे कमी में हमें न नून जनात बाटे, न मसाला जनात बाटे, आलू फारे तुम खड़े खड़ा बाटे, ऐसे खा जात, बताओ क्यों खाइए खाना? हाँ, तो जब हमहू नई नई रहे ना, तो बढ़िया बढ़िया तेल मसाला लेके आवत रहा। हाँ, अब जब पुरान होइ गए ना, जैसे मैं देत वैसे बनाई दे देई थी। का अपना करेजवा निकाल के मैं डाल दी सब्जी में, तब बढ़िया बन जाए, तेल मसाला में जनाए? अब बढ़िया बढ़िया नहीं होत का? का लियावत है बढ़िया बढ़िया? कुछ आवत है घरे में? रुका, इनका ससुर हम पगलू क बताई था हम। सब जने, जितना जने घर में, सब जने हमरे ऊपर ताव उतरही कि खाना ना बढ़िया बना है, है ही ना बढ़िया भवा, कपड़ा बढ़िया ना धोए, दाग ना छूटा, सब जने हमरे ऊपर ताम तोरा। अच्छा चिल्ला जिन, खाना बनाए न पाबू, मारे एकदम जीव जर गई सरवा। हम सोचे रहे चला बढ़िया बढ़िया खाबे, एको कवर ना खाए, मारा हमार पूरा दिमाग सत्यानाश होइ गया। का बढ़िया बढ़िया बनवा, जब बढ़िया बढ़िया घर में सामान रखबा ना, बढ़िया बढ़िया खाना बने, समझा? खाबे निक नाई लागत, बढ़िया सामानो रख देवा करा। ए, पतोहू तू चिंता जिन करा, इनका पगलू ससुर क हम आजे बताई थे। हाँ, जा बतावा। मारा तो है नदी गाड़ू कुल खाना साना फेंक फाक देन। कितना मेहनत से 4 बजे रात उठ के हम खाना बनाई देई थी। ननका रे, ननका रे, ए पगला सारे, ई सरवा कजनी कहाँ चला गवा बाटे? सार देखाता ही नहीं बाटे। ननका रे! जानते हैं? हाँ। एकदम बढ़ा के ला मास्टर जानते थे, एक महीने के अंदर सीख ले। एक बार चला। चल बजा। अरे लाल लाल ओठवा से, लाल लाल ओठवा से चुएला ललैया, हमरे राजा जी, ओ हमरे राजा जी, उठा ले जाऊंगा तुझे अरहरिया में, उठा ले जाऊंगा तुझे जोन्हरिया में, देखती रह जाएंगी बाबू तुम्हारी। होय, होय, होय। हाँ। खड़ा ना होला जाड़ा में, या लगा के नाच। वाह, फालतू ना, गंदा बात ना है। अच्छा गाना तोरे कौनो याद होए ना, तू गावा। चला ठीक बा। चल गाओ। मोर मजनुआ पारा हो, रोज खाला 4 किलो छोहारा हो। जिया बहादुर साहब से। जियो। जियो। का रे सारे, ई का होत रे? का होती रे? बाबू, हम नौटंकी सीखत ही, जब सीख लेब ना, हम जाए के रोज नौटंकी में नाचब, पैसा खूब पाब, तोका लाइक देब। अब सारे यही कुल करा, हुआँ सारे तोर मेहरारू खाना नाई बनत बाटे, हियाँ तैं सारे नौटंकी सीखत है रे। हम तो अबे आए, हमार मेहरारू खाना बनाए रही। कहाँ सारे बनत बाटे? ऐसन खाना बनाई देत बाटे, न ओमे मसाला जनात बाटे, न पानी जनात बाटे, सारे एक पैसे के निके नाई लागत बाटे। मतलब सूखा खाना बनत हमार मेहरारू? अरे सूखा का, एकदम झूर बनवत बाटे। अब बाबू तू चला घरे, हम थोड़ा सीख ले नौटंकी तब आवत ही। नहीं तो इसे चल। ए, हे, बजाओ। ना चल सारे। बाबू हे। बजा, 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 बजा। जियो सर। रात दिया बुता के पिया क्या क्या किया। बाबू हे, तू नाचा, तू नाचा। रात दिया बुता के पिया क्या क्या किया। बंद कर सारे, बंद कर। नहीं सारे, चल घरे बता दे, चल। घरे चली? हाँ। हे, हाँ। तू ढोल ओल ना, हाँ। अच्छे से ले जाके का पोंछ पाँछ धइ दिहे। हाँ। ओकरे बाद अब आज या शाम के ना, फिर जो ना रियाज किया जाए। ठीक बा, ठीक बा। हाँ, का पोंछ दे ढोल। ए, देखा हे, हाँ। अगर तैं सारे आजुक बाद हमरे लड़के के लियाइ के आए ना, तो ढोल वोल ना फोड़ दी लाते की, बताए सारे। हम ना लियाइ के आए, तो खुद हम लियाइ के आवत है। बाबू, रोजी रोटी से मजाक ना जानते हैं। ई ढोल जवन है ना, हमार सब रोजी रोटी आए, यहीं से हम सब कमाई करोड़पति बनब। चल, करोड़पति बन चाहे रोडपति बन, चल पहले अपने मेहरारू के लिए बता दे, चल। चला। चल। तू सारे मारे हा, हमार पूरा नाक कटवा के धइ दीन बट्टा। कतौ सारे ऑर्केस्ट्रा खोलता हा, कतौ जाके सारे नौटंकी करत बट्टा। नचनिया जिन बना सारे, जाके परदेस में आराम से चार पैसे कमा। पिछवारे वाले खेते में बोए धनिया, तोरे बहिनी के बाबू लइगा बड़का बनिया। 3:30 बजे, 3:30 बजे मुन्नी जरूर मिले ना, 3:30 बजे। अरे तैं सारे हमार बात ना सुनत बाटे, हम तोहका सारे कहत बाटे नचनिया जिन बन, लेकिन तैं सारे हमार बतिये नाहीं मानत बाटे। बाबू समझता है, यही ना जानते हैं। हाँ। नौटंकी करे में, ऑर्केस्ट्रा में नाचे में जानते हैं, पैसा खूब बा। अगर शहर जाब कमाए ने, 10-5 हजार रुपये मिले बस। अरे कुछ ना सारे, पूरा इज्जत जानते हैं, माटी में मिल जाए। जे देखी कही, हाँ देखा फलाना के बेटौना, सार लौंडा डांसर भा बाटे, जाए बराते में नाचत बाटे, ऑर्केस्ट्रा में नाचत बाटे, 10-10 रुपये सार पावत बाटे, का इज्जत रह जाए रे हमार? जनबा है ये, जहाँ नाचे लागब ना, इनाम एक बारिश हो, इनाम एक बारिश, 10-10, 5-5 हजार इनाम के पैसे मिले। कुछ न मिले सारे। और तोहार खूब नाम है, कहीं फलाने के बेटवा जौन है ना, बहुत बड़का डांसर है। कुछ ना है सारे, तैं चल घरे बताओ, चल सारे, चल, चल सारे घरे। आओ तैं। ए पतोहू, ए पतोहू, पतोहिया। अब कौन अरियात हा? तैं इनसे पूछ, का करे खाना सही से नाहीं बनावत हइन। गोबर जैसे खाना बनावत हइन, हमार मन पूरा बेकार हो जात है, एक कवर नाहीं खाए पाए। पूछ। गोबर जैसे खाना बनावत हइन, तोका तो ऊपर ही पाथ दे करा है। अरे सारे, तोसी सारे बातें करब बेकार बाटे। पूछ सारे, पूछ अपने मेहरारू से। हम का करे पूछी, अपन पूछा पूछावत जा। अब बताओ, बताओ, का करे तू बढ़िया से खाना नाहीं बनावत तू? देखा बाबू, जब हम नई नई उतरी रहे, बढ़िया तेल मसाला रोज गांजे रहत रहे, रोज गांजे रहत रहे, बढ़िया बढ़िया सब्जी बनाई के, बढ़िया बढ़िया दाल बनाई, तोहें खियावत पियावत रहे। अब जैसे जैसे पुरान होइ गए, न तेल लियउबा, न घरे मसाला रहे, न नून रहे, त कैसे खाना निक बनाऊ, बतावा तू? और का, सही कहत बा, जब तेल, मसाला, नून, मरचा कुल गांजे रहबा, तो खाना बढ़िया लागे, तड़का बढ़िया लागे, लेकिन जब कुछ रहबे नहीं करे, तो का पानी में खाना निक लागे? तैं सारे का करे नाहीं लेके होते रे, तेल, मसाला, नून, फून? हाँ, तो अबे हम सीखत है काम, जब काम सीख लेब, तब पैसा कमाए लागब, तब लेके आउब। अरे सरवा सीखत बाटे। और स्वामी इतना ही नाहीं, हाँ। पहिले रहत रहन बाबू कहें, "दुलहिन चार आलू बढ़ाई के और काट दा।" अब कहीं दुइये आलू काटू, खाली उहे पानी पानी सब्जी में देखाए, मतलब सब्जी में पानी रहे, आलूओ के पता ना रहे और उनका सब्जी नीक चाहे। काल सुने रहे मायू कहत रहे, दुलहिन जवन आए पतोहू, थोड़े तेल डाऊ, रच रच डाऊ। अरे हाँ, ससुर की नाती तोहार माई अइसन कहबे न करे ही। कहबे न करिहे, देखा हम बाबू जानी तो नहीं, तू का चाहत हम दूसर बियाह कइ लेई? हाँ, हम तो ये चाहते ही, तैं दूसर बियाह कइ ले, नई दुलहिन आए, बढ़िया बढ़िया बनाइ खियावे। मतलब जवन आए तोका अब मेहरारू में कमी दिखात बा, मेहरारू नाहीं सही बा, जवन दूसर आए ओकर का गारंटी बा, उ बढ़िया बनाए? हाँ सारे, तोर पुरनकी मेहरारू सही खाना नाहीं बनाई पावत बाटे, तब हमसे एको कौर खाई पावत है। तोर नई मेहरारू है, बढ़िया बढ़िया आइटम बनाइ के दे। हे बाबू, ज्यादा बढ़ बढ़ के जिन बोला, हमरे मन से दुख भड़कावत है, हमार मन से जाए कल के दूसर बियाह कइ ले। कल के जौन नईकी मेहरारू है, अगर जब उ खाना न बनाए बढ़िया, तब कहवा तीसरा बियाह कइ ले। हाँ, और का? अगर उ न बने, फिर चौथा बियाह है। हाँ, और का? मतलब हर साल तुम्हारे के बियाह ही करउबा। और का? अगर खाना उन्होंने बढ़िया न बनाई है। हाँ, और का? देखा बाबू, हम कुछ जानी त ना, मेहरारू हमार जौन करत बा, ओसे खाए खोए खा, हम दूसर बियाह ना करब। ठीक है? तू दुनू जने सारे चाहो जौन करा, रुका, हम बुढ़िया के लेके सब्बे आवत बाटी। अच्छा, अच्छा, अपने बेटवा के हर साल दूसर बियाह करउबा, घरे में खाए खाइए ना, ये कहाँ चला भुजावे? देखा बाबू, बोला। हम दूसर बियाह ना करब, ठीक है? अगर तोका बढ़िया खाना चाहत होई, तू दूसर बियाह कर, ठीक है? दूसर माई लेके आवा, उन बनाए तोका बढ़िया खाना दें। सारे हम बुढ़ाई के बाटी, हमसे के बियाह कर रे? तैं अबे जवान हट्टा कट्टा पट्टा है, तोर अबे 16, 17, 18, 19, 20 बियाह हो जाए। धिनक धिनक धिन धिन ना मारब तोहर गिन्ना। हे, आओ चला, तू साथ में चला। कहाँ चली? हम जहाँ तोका लिया चलते हूँ, चला आवा। चला। बिट्टी, उहे नरमका नरमका बथुआ खोटे। नाही, धनिया उचारते ही खाबू का? धनिया जिन उचार, धनिया बे जवन है नरम बाटे। हाँ, तो का वही का देखा तो हूँ तू? अरे, हम घास छोलत है, तुमका देखा। हम्मे एक बात बतावा, घास छोले पेट भरे हैं? अच्छा, घास छोले तोहार पेट न भरे, जवन एक एक लोटा दूधवा ढरकावत ह, मठवा घोंटत ह। बहुत पियाइन देत बाटू, हुआँ बेटवा पतोह नौटंकी करे बाटे, नहीं आए तू घास छोलत बाटू। कवन नौटंकी करे हैं? अरे बेटवा सार जाए के ऑर्केस्ट्रा खोलत बाटे और पतोह खाना नाहीं बनवत बाटे। बाबू साहब भैया कहाँ खोले हैं? अरे पगली, लौंडा डांस करत बाटे। अच्छा, हम सोचे डीजे लाइन में हो जाई। और तोर भौजाई खाना नाहीं बनवत बाटे, सुबेर से हम भूखे ही बाटी एकदम। अबे तक तू खाना नाहीं पाया? तू पाऊ है? हम तो घास छोले आई यही। अरे खाना एकदम गोबर जैसे बनवत बाटे, न ओमे नून जनात बा, न मसाला जनात बाटे, एक कवर नाई खाए बाटी हम सुबेर से। अरे बुढ़ाई दाई तोहरे ने जीभ पाँच हाथे खोइ गए, तोहका नून मसाला कुछ जनात नाई। अरे कुछ ना जानत बाटे, एक काम करा, जल्दी चला, हम समझाओ बता दे। इतना दिन उहे पतोह निक खाना बनावत रही, आज नाई निक बनवता। अरे तू खाए नाई क्या आज खानवा? कहा तही हम घास छोले आई यही है। चला पहले खाए चेक करा, ओकरे बाद हम समझाओ बता दे। चला। चला ठीक बा। चला उठा उठा, हे बेटी चल। हाँ चला तो। चला आवा। निकर पगला सारे घरे से अपने मेहरारू लियाइ के। निकर सारे। हे बिट्टी हे, जा देख के कहाँ बा सार, जा देख के जा। हम देख के। इनका ससुर का आज हम सही कह देत हैं। ससुर की नाती न मेहरारू खाना बनाए, अपनो सारे नौटंकी करही। बाबू ना आए हैं एको जने घरे में। घरे में ना बैठे? ना। चला हम जानता ही कहाँ होई ससुर, चला हम बताओ, चला। कहाँ गए हैं बाबू? अरे आवत जा बताओ। हे स्वामी। हाँ। का ओकरे हियाँ लियाई का यहाँ? रसगुल्ला खियाउब तोहका। छेना वाला? हाँ, अब चुपचाप खड़ी रहा। कहाँ बा? आवत बा। कहाँ से आवत बा? आसमान से। आसमान से केहर? अरे चुप रहा रानी हो, ए देवी जी। ठीक बा। चुप रहा, चुप रहा। हेलो। हाँ। का दोस्त, कहाँ बाटा? गोबर काढ़त है। अरे ससुर, गोबर काढ़त हा, यही कुल करा, मेहरारू साया पछारत हा। ना, गोबर काढ़त है, बताओ का काम है? एक काम करा, जानते हैं? हाँ। आपन ढोल और नगाड़ा ना। अच्छा। हाँ, जौन रोड जात है ना जंगले कोरी। हाँ, हाँ, हाँ। वही रोडे पे लेके आवा, अबकी बार हुआँ बागी में ना आया, जानते हैं? हमरे बाबू हुआँ आ जाते हैं ना। अरे भाई, हम आउब वो ना, तोहरे बाबू अब के देखी ना, बहुत मारे। बाबू कुछ ना बोले, तू लेके आवा बस। ठीक बा, तब आवत ही हम। हाँ, जल्दी से आवा। ठीक बा। बस आवत है। कहो स्वामी। हाँ। तू ढोल और नगाड़ा का करबा? ओमे रसगुल्ला भरे, हाँ? अरे चुप रहा, चुप रहा, अब भाई आवे देबू, सब पता चल जाए। और कैसन पता चले अब? आवे दे। चला ठीक बा। हाँ, अब चुप रहा, ठीक बा? अगर ज्यादा बोलबू, अब्बे मंगाओ 5 रुपये फेविक्विक, मुँह में चपकाए देब, ना सूजा और डोरा लाब सी देब। हाँ, तो हम तोहरे न सी देबे, बड़का इहा जौन बोलाई। हाँ, तो बोला ना। हाँ, का जनी का ढोल नगाड़ा करी। हाँ, चुप रहा। चुप आई। तहार लड़के माने ना, हमार नाम कइ रहे सारी। अरे, तहार नाम कइ देता और बढ़िया बात बाटई। अरे, नाम ना करे सार, बदनाम करे हम्मई। तू तो ना कौनो ओरी के नाई होत बाटा, नैहरे के नौहरे के। ए, चला देखावा ते सार, कतौ नाचत होए उ। देवरा के देनी न चुम्मा ता मारलस पैना पे। नदी गाड़ू तोहे गावे नाई आवत है। भौजी तू गावा। हाँ, होठ पे लाली, आँखों में कजरा, होठ पे लाली, आँखों में कजरा, गाल दुनो गुलगुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला, देखा चढ़ल जवानी रसगुल्ला। बस कर। का सारे? का होत रे? बाबू, वही सीखत है। अरे सारे, अब लेते अकेले रे, और मेहरारू के लिए चला है सारे। बाबू, जनता ही है ना, अगर हम नाचब ना, कम पैसा मिले, जब मेहरारू के नचाओगे ना, ज्यादा पैसा मिले, पैसा के बारिश होए। तू सारे हमारे इज्जत बेच के मरबा सारे। भैया कसम का नाई बोलाया। हाँ, तोहू के बताओ, बताओ अब की बार। भौजी, हम तो ही रहे ना। अरे पगली, तोरे संस्कार बा कि नाई, नाच नाई जाते। ई पगला के देखी देखा जिन कर। ए बाबू, समय बर्बाद जिन कर, यहाँ बजाओ। हाँ, बजाओ भाई, बजाओ। सारे बंद, बंद कर, बंद कर। ए, अरे संभार, संभार अपने पतोहिए के। ए बुढ़ऊ, यहाँ चिल्ला भाई, सब सुनिए, काऊ को यहाँ लिया चला घरे। चल घर सारे, चल। ए बाबू, ए, हाँ। जानता, हाँ। हम जानबूझ के नाई आए। हाँ। ए, हमका ना बहाना पढ़ाई के लिए आई, कहन रानी जरा तोका रसगुल्ला खियाऊ। सारे ये बार आए सीखे, ते बार तू आज डिस्टर्ब कर देता है। तई सारे चल घरे, ओकरे बाद हम तोका सारे, आज तोका सारे नचनिए बनवाई थे हम। चल सारे घरे, चल, चल। आओ सारे, आओ, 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 आओ। चला नाचा, नाचा। बंद कर सारे। अरे पगला सारे सुतरा बटे है। बंद कर सारे, बंद कर, बंद कर, बंद कर। तई सारे अपन ढोल तमाशा ले भाग, भाग, भाग। अब भाई नाचे तो आज गए, नाचे जन कसै के। तू सारे न मनबा, तू सारे न मनबा। भाग सारे, भाग, भाग, भाग दे, भाग दे। जाते ही। भाग, भाग। बंद कर सारे, अरे सरवा, तो ना सारे हमें। अरे पगली पतोह। अरे का भूत पकड़े का, भूत पकड़े का? जिन, जिन भौजी, बंद, बंद, एक बात बताओ तो सारे, हाँ। तो सारे नचनिए पतनिए बनबे रे? हम देखा बाबू, नचनिए पतनिए बनब, ऑर्केस्ट्रा खोलब, नौटंकी में नाचब, हमहू नाचब, अपने मेहरारू के नचाउब। देखा, अगर तोका से देखे को देखा, नहीं पूरा परिवार नाचे, हमन ज्यादा पैसा बा। भैया, हाँ। ए, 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 बात सुन, बात सुन। हाँ। अगर तोका से नचनिए पतनिए बनाई खोए, हमार घर छोड़ के बम्बई भाग जा, अब तुरंत निकल। हम कतौ न जाबे, गाँव में नाचब हम। का करने जाबे रे, का करने जाबे? बाबू, बाबू, इधर आओ। हाँ। बाबू, इधर आओ। हाँ। हमरा ढूढ़ी में चाय जद पियाबा, बाबू 100 साल जियाबा। हमरा ढूढ़ी जा ना, मोदी देही। ए, तहूँ इन्ना के साथे रह रही, पगलाई जात बाटी। देखा, हम बता दे बाबू, देखा। हाँ। हम तोका तक दिमाग यही देब, यहर वार करबा, 100-50 रुपये पउबा, पूरा परिवार नाचा, सब मिल के नाचा, खूब कमाई बे। हम देखा नाचब ना, अपन बेइज्जती, अपन नाक ना कटवाउब हम। एमे पैसे मिले थे बेटवा नाचे से? हाँ, अगर तुसे ना नचबा, तो हमका सके नाचे दे। बताओ गाना गावा। एक बार प्यार से जीजा जी कहि दा, टबेरा पे तोके घुमाइब हो, कमला गाड़ी नैनी थान, बुढ़ऊ के जेल भेजवाइब हो। एक बार प्यार से जीजा जी कहि दा। हे, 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 हे। बस, एक काम करा बाबू। ये का करे लागू ए, मैं? पहले सुना रानी, अपने से चलावा जानता हूँ, रियाज के जाई। चला, चला। भैया, माओ, माओ। जगह जगह चले, चला। हाँ, चलते ही। आओ जा।